फूल गया ना, चलो हाली हाली स्कूलवा, नाहीं देर हो जाई तो दो दो डंडा परे। चलो आई गए, चलो चला जाए हाली हाली। भैया, अब तो हमार जम गए। चलो। हे फुलगेनवा, तनी हियाँ आओ तो। कुछ खावा के लाई हिस कि नाहीं रे? हे कल्लू, अब्बे मियाँ जी देखिहैं तो तोहा मारबो करिहैं, यही जुनिया तो भुखाई गया है। तनी चुप रहा था, तो ज्यादा ढेर मास्टरगिरी नहीं करा, जाने कि नहीं? आपन काम करा चुपाई मार के, ना तो वो कंटाप दिया बा कि शुद्ध हो जाबा। हे कल्लू, चुपाई मारे पड़ते हो, अब्बे घंटिया बाजी तब खायो खाना। क्या हो रहा है? क्या खुसुर फुसुर कर रहे हो तुम दोनों? अरे मैडम जी, ये पूछत रहन कि कलमिया लेके आयु है कि भुलाए गयू है? क्या नाम है तुम दोनों का? जरा नाम बताओ तो। जी मैडम जी, मेरा नाम, हमार नाम कल्लू है। और जो कबो ज्यादा ज्यादा मोहाए जाथिन घरा वाले लोग, तो फुलगेना हमें कलुआ गोहरावथिन, और कबो ज्यादा हमार माई मोहाए जाथिन, तो हमें करठऊ गोहरावथिन। और वैसे हमार नाम कल्लू है मैडम जी। और तुम बताओ चोटी वाली, तुम्हारा नाम क्या है? मैडम जी, हमार नाम फुलगेना है, पर ई जौन कल्लू दहिजरा के पुतवा नाई है, ई जब कभो कभो हमें ज्यादा चिढ़ावे के मारे फुलगन्ना कहत है। ठीक से बात करो, ये गाली वगैरह क्या दे रही हो? ये स्कूल है, इधर ये सब नहीं चलता। अच्छा ये बताओ फुलगेना, अब क्लास में गाली वाली नहीं चलेगी, ठीक है? और क्लास में गाली वाली मत बकना। अच्छा ठीक है, तो मैडम जी क्लास के बहिरे जाब तब गरियाइब। अच्छा तुम दोनों ये बताओ, जब क्लास शुरू हुआ था, जब क्लास पहले पहले शुरू हुआ था, तब तुम दोनों क्यों नहीं आए थे, बताओ? बताई मैडम जी, हमरे घरे ना बहुत काम रहत है, खाना वाना बनावे के रहत है, और चार पाँच ठो भैंस है, चरावे के रहत है, घारी वारी काछे के रहत है, और लड़के खिलावे के परत है, और पाँच छह ठो छगड़ी हैं, वनहू कुल का देखे के परत है मैडम जी। और हम तो सोचे रहे नी कि हम पढ़बे ना करब, पर ई जौन कलुआ है दहिजरा के पुतवा, ई कहिस तू ना पढ़बू तो हमहू ना पढ़ब। यही के मारे हमें ही पढ़े के परत है। तुम बताओ कल्लू, जब तुम दूसरे को कह सकते थे तो खुद क्यों नहीं आए थे स्कूल? मैडम जी, फुलगेना नाहीं आवत रहिन पढ़े तो हमहू नाहीं आवत रहन पढ़े। आय, ये कैसी बात हुई? फुलगेना नहीं आएगी तो तुम भी नहीं आओगे पढ़ने? मैडम जी, का बताई, हमरे अकेले आवत बहुत डर लागत है। वहीं रहिया मा मुर्दहिया परत है, तो जब आई थे तब के सब कहा थे मुर्दहिया मा वहीं भूत रहा थे, यही मारे हमरे डर लागत रही अकेले, यही मारे नाहीं आवत रहन। ओफो, ये सब बातें कौन कह देता है फालतू में? अच्छा चलो, ये सब बातें छोड़ो, बताओ तुम्हें कुछ आता जाता है कि नहीं? हाँ मैडम जी, हमरे बहुत कुछ आवत जात है, चाहे जौन पूछो। अरे मैडम जी, इहे नाहीं, हमरे गाँव को मनई आवत है, हमसे पूछ पूछ जात है। अच्छा तो ठीक है, चलो ABCD सुनाओ, चलो जल्दी से। ABCD। और सुनाओ। और सब बढ़िया है मैडम जी, अब आप सुनाओ आपन। मैं हाल चाल नहीं पूछ रही थी, मैं पूरा ABCD सुनाने के लिए बोल रही थी। हाँ तो मैडम जी सुनाई दी थे, बड़ी वाली सुनाई कि छोटी वाली सुनाई? अरे पागल, लिखने में बड़ी और छोटी होती है, सुनाने में कौन सी बड़ी और छोटी होती है? हुआ था मैडम जी। अच्छा तो ठीक है, पहले छोटी वाली सुनाओ। ABCDEFGHIJKLMNOPQRRSTUVWXYZ। अच्छा अब ठीक है, बड़ी वाली सुनाओ, देखूं कैसे होती है। ABC। अरे अरे, बस बस बस, अब मत सुनाओ, अब रहने दो, हो गया हो गया। अच्छा फुलगेना, अब तुम बताओ तुमको क्या आता है? मैडम जी, हमारी गारी आवत है, कहा सुनाई दी? अरे बड़ी बदतमीज लड़की हो। अरे मैडम जी, वो वाला गारी नहीं, जौन बियाहे में गाई जात है, वो वाला गारी आवत है। अच्छा अच्छा अच्छा, मैं तो समझी कुछ और ही। ठीक है, कोई आता हो बढ़िया सा तो हमें भी सुनाओ। हो कानपुर से उड़ी है हवाई जहाज कानपुर से। दुल्हा के बहिनी छत पर सोवै उघारे सोवै नंगई सोवै, आवा माल उठाई लई गई कानपुर से। कानपुर से उड़ी है हवाई जहाज कानपुर से। अरे रे रे, रहने दो रहने दो, तुम तो बड़ा गंदा गाली गाती हो, रहने दो, तुम मत गाओ। और कुछ भजन वजन आता हो तो सुना दो। नाही मैडम जी, निछान हमरे गारी नहीं आवत है। तब तुम रहने दो, कुछ मत सुनाओ। अरे मैडम जी, कहा तो हम सुनाई दी, हमरे बहुत कुल आवत है। ठीक है कलवा, तू ही सुना दे कुछ। रामाय जनकपुर, रामाय जनकपुर द्वारे पे भीड़ लगी रे लगी। सखिया मंगल गावे, सखिया मंगल गावे, सीता की भागी जगी रे जगी। अरे वाह रे कल्लू, तुम तो बड़ा बढ़िया गाते हो। तुम्हारा गाना सुन के हमारा दिल खुश हो गया। मैडम जी, जब गाँव में बारात आवत ही ना, तो मेहरारू लगे हमी के लई जात हिन गावे। हमार महीन आवाज है, तो मर्दे कुल जानी नाहीं पउते कि मेहरारू गावत हिन कि के गावत है। चलो तुम भी कुछ गा के सुनाओ, जो फुलगेना के बगल में बैठे हो। मैडम जी, हम? हाँ, हाँ, तुम ही। मुझे नहीं आता ये सब मैडम जी। चलो ठीक है, आज की छुट्टी हो गई, तुम लोग अब घर जाओ, कल सुबह आना। मैडम जी, ऐसे पढ़े का, ऐसे पढ़े का तो फालतू हम इतना दिन छुट्टी लिहन, नाहीं आयन। अरे ऐसी बात नहीं है, स्कूल में मनोरंजन, खेल कूद और पढ़ाई लिखाई सबका ध्यान दिया जाएगा। तब मैडम जी, गुल्ली डंडा खिलाई जाए? अरे नहीं नहीं, ये सब नहीं खेला जाएगा। अच्छा, तब मैडम जी, गुच्ची उच्ची खेले के मिली? पागल हो क्या? ये सब खिलाया जाता है स्कूल में? ये सब नहीं खिलाया जाता है। तब मैडम जी, ताश तो जरूरे खिलाई जात होई। नहीं, ये सब नहीं, ये सब खिलाया जाता है कबड्डी, खो खो, ऊंची कूद, लंबी कूद, ये सब खिलाया जाता है। ये ताश और पत्ती ये सब नहीं खिलाया जाता बेटा। भैया लोगे, तो और का हमें चाही? खाए के मिली, खेले के मिली, फुलगेना हइये हईन। हमार तो मजा है स्कूले में। अब तो हम रोजे स्कूल आइब।